अरे दादा, ई का नापत हो? हाँ? का नापत हो? गांड नापी थे, भैया, तू अपने गांड नपाई। ला का बताई, इतना तेज हाँ भई गवा है कि साले सब खोपड़ी दर्द होए लगा है, हम का बताई। ये सरवा जौन है इंजीनियर बन गवा है। और हमरे है लड़को सारे जौन है दारू पी के जिंदगी झंड कइ दिहिन। तो हम कहा था पढ़ लिख के सारे डीएम बन जाए, लेकिन हम का बताई। का बताई साला, घाम अत्ता पड़ गा कि साले केहन गरमाई गा, बुखार आई गा, अब इनका ठंडवावे के पड़िए लगा। अरे मोहन भैया, ये सब कहाँ लिए टंडीला लिए तू घूमत है यार? ये सब टंडीला नाहीं होय। हाँ। अरे ये रोड नापे वाला मीटर है, हम पीडब्ल्यूडी में हमरे सिलेक्शन होइ गवा। सिलेक्शन होइ गया, सिलेक्शन। हिंदी में बताओ यार, तो हम ना जान पाते, हिंदी में बताओ। इस रोड नापे वाला हमको सरकारी नौकरी मिल गए है, 40,000 रुपये महीना हमको मिला है। काहे हो? का होइ गवा? 40,000 रुपया? हाँ, 40,000 रुपया महीना होइ गवा। 5,000 रुपया तनख्वाह होइ चाहिए क्या? 40,000 रुपया तनख्वाह। जलन होइ गवा का तुमका? अरे न, न, कोई जलन नहीं है भैया, कोई जलन नहीं है हमका, कोई इससे कोई जलन नहीं है, बढ़िया है, भगवान खुद दे। तब काहे गांड फट गई तुम्हरे? अरे गांड का फट गया, तुम जितना तुम पढ़े लिखे रहो, उसको 5,000 रुपया तनख्वाह होइ चाहिए, 40,000 रुपया तनख्वाह पाओ तो बौरही सवार होइ गई। बौरही हमरे का? और का? हमरे का सवार गए? अरे तो फट जा। अरे 40,000 हमको दे दो, तुम्हरे का फट गए? अरे तो हमरे फट गए, इनके वजह से कि ज्यादा पैसा पाइयो, नुकसान कर। एक पे एक पड़े हो। अरे साला बाप रे, लगा का बताई हम। हाँ, मत्ती तेज निकल आवा कि हमरे सब पिछवाड़ा जरे लगा। सुस्ताई लेव तब करबे, बहुत टेंशन। अरे बाप रे, तो ठूठा निकला है। उनका तो लगा था कि हम फ्री तनख्वाह लेते हैं, और देखत ना है, ठूठा उठा सब घुस जाता, कहाँ कहाँ चले के पड़त है। जब हम घरे बैठ जी हम, तब कोई काम ठीक करबे। अरे भैया, ई का करत हौ? गांड नापी थे, नपोइयो अपने, कितना लंबा गहरा है, नपवाई लो। तो अपने राय कुछ नहीं, आओ, ये अपने पता बताए। ई सरवा बहुत हरामी है। नपोइयो, आओ, नपवाई लो। देख ली कितना लंबा है, कितना गहरा है। सरवा बहुत लागत एकदम पगला है। 99 मीटर। अरे दादा, ई का नापत हो? हाँ? का नापत हो? गांड नापी थे, नपोइया, तू अपने गांड नपाई लो। ई का कहत हो यार? देखा तो सड़क नापी तो तब का पूछा था? भाई, मैं बताओ चाहे, मैं ना बताओ, सड़क नापी है। का आँखी बत्ती बना के अंदर तो ना कर लिए हो? देखा तो कोई वही नहीं देखा था कि सड़क नापी तो तब हुन बकचोदी कर दी। ना कहा था कि घाम मत्ती तेज पड़त है, बोतल में पानी ले, इतनी पानी वो ले जी, प्यासा होती करत, ई का नापा तो ई का करत हो। आयो रे माँ। सुबह साला जे देखो तो यही कहानी कहा थे, भैया, ई का नापा हो? इंजीनियर होइ गयो, घाम अत्ती तेज होता है, प्यासा हुई है, खाली आए के डायरेक्शन करके चले जाते हैं, और कोई काम नहीं है। आ जाओ ना, नपवा लो, नपवा लो तो हम वही नापी थे ना, अपने नापी तू नपवा लो। ये सरवा हमरे उधर आइ जाए, या कुकुर लुआए, पिछवाड़ा नचवाए, तो बस उधर से बहुत ऐठा बदतमीजी हमरे सामने करिन है। इनके कुकुरे से गांड नचोइबे भाई, इनके सब निकल जाए हे करी। ये सरो जानू न कौन नचोई। अब से जे आए गवा, तो अब से मीटरवा उनके अड़ियाई देवा, दोबारा वो है ना कोई, बस सीधा, सीधा ये सुबह से दिमाग खराबे करे हैं। 75 मीटर। दुई। पानी ना, पानी तो कम से कम ठेकी तो रहबे, ठेकी से साले दुई बोतल ले आते तो कम से कम सर दर्द तो खत्म हो जीते। घाम अत्ती तेज है, चाहे जस काम में दे देते, हम नाप डाल पूरा रोटवा, लेकिन अब साले ज्यादा खाली मुराहिन करत है। उनका देखो ससुरों के, और उनका जलन देखो, कहा तो 5,000 रुपया हो चाहिए महीना, बताओ उनके काहे फटी जाते पिछवाड़ा। लगा तो ही अपने पास से देते हैं।